हैं बनत हुआ सबके, अरे घर दुआर लीपि डारी। अरे भगवान हमरे नहीं लड़िका बच्चा दिहे तो का भा, छोटकी मंझली तो बरते रहबई करी। का जनी हमका लागत छोटकी मंझली होरी अब्बई उठबई नहीं भई। बतावा भला, आज उनका दुई जनिन का बरता आई, अब्बई उठी नहीं ना। हाय मोरी मैया रे मैया, यही का, का जनी को कहि दिस घर दुआर मा गोबर लीपई का। ए नानी, नानी, सुनत आइस? हाँ सासू अम्मा। को कहिस तुमका घर दुआर लीपई का? सासू अम्मा के कही, आज अहोई आही बरत है छोटकी मंझली हुनका, हम कहा ला घर दुआर लीपि डारी आपन जौन है कि अपन, हमका लागे कि अबे सोती है ला हम लीप पोति डारी, अपन पूजा पाठ करबई करिहैं, बरते बरते रहिहैं तो। हाय मोरी मैया रे मैया, एक तो सासू अम्मा अइसन भड़की रहती बड़की जिज्जी के ऊपर, अब्बे और भड़की हैं। तोय रहे के घर मा हाथ लगावई का, एको लड़िका तो दई नहीं पाई, जनम जिंदगी कइहाँ आए तरसित है। हमरे छोटकी मंझली होरी ना होती तो दादी बने के तरसित, दादी नानी चली लीपे, शुभ मा अशुभ करे दे रही। बतावा भला आज लड़िकन बच्चन क्या बरत आए, आए अशुभ अशुभ करे दे रही पूरा घर। तोहिका कौनो जरूरत नहीं लीपे पोते क, ठीक है? नानी कहूँ गई, हमा से पूछिस ना जाँचिस, हमार छोटकी मंझली होरी है, घर दुआर लीपिहैं, पोतिहैं, सजइहैं, बिझइहैं, आ बरते रहिहैं। इमा होई माता का लड़िकन क्या बरत आए रहा, तोहार कौनो काम नहीं, नहीं मा। जा सासू अम्मा, लिपबई तो करे, हम बरते बरते थारे रहबई। अब अहोई मैया के बरत आए तो छोटकिन मंझली होरी रहिहैं, हमरे लड़िका बच्चा भगवान नहीं दिहे, हम कहाँ से बरते रहबई? लेकिन लीप पोती बहरवारी काम तो ई सब करिन सकित है। नहीं तो रहे दे शुभ मा अशुभ करे कइहाँ, ठीक है? हाँ, नहीं तो हमार जौन नाती पोता बने, वो बने रहे। हमार छोटकी मंझली हुनके लड़िका, जा अपन जौन है कि आज के दिन खेते पाते चली जा, अब घसेरी पतेरी ले आए जा, बहरवारी काम कर, घर मा कदम रखे के जरूरत नहीं ना। ई का कहतू सासू अम्मा, घास हरियरी पतेरी तो हम लई नहीं अउबै। अब कुछु न करबै, बरते बरते न रहबै तो पूजा पाठ का तैयारी करवाई दियाबै, हम कुछ न करबै, हम जानित है सासू अम्मा। बेचारी बड़की जिज्जी के लड़िका बच्चा होती तो आज हमरे साथे बरते न रहती। हे सासू अम्मा, कुछु न कहा बड़की जिज्जी कइहाँ, पूजा पाठ के तैयारी करवावे दियो, घर दुआर लिपवावे पोतवावे दियो, का होई जात है? हम पंचे कौनो विवेक नहीं मानित है, हमार लड़िका बच्चा बने रहिहैं। बड़की जिज्जी हमरे पंचन के लड़िकन बच्चन का केतना मोहाती हैं। ठीक है नानी होरी, कहतू हो तो करई, लेकिन संभल के रहत जाओ। हे छोटकी मंझली होरी, तोहू पंचन का खराब लागत हुए, हमार कुछ काम करत तो कहा ना करी भाई, अशुभ मनतू हुआ तो। जा बड़की जिज्जी जा, कैसी बातें करतू तुमहू, जौन सासू अम्मा जौन कहती कहई दिया। हमार पंचन के लड़िका दुई जनिन के, हम पंचन से ज्यादा तुमका माने मोहाए, बड़की अम्मा, बड़की अम्मा दिन भर लगाए रहा थी। तुम्हरे हाथे नहाए धोआए जाए, तुमहिन कपड़ा पहिरा, तुमहिन खवा पिया, तुमहिन तेल लोन लगाओ, सब कुछ बचपने से करतू। हम पंचे विवेक मानी तो काहे करे देइत? हे बड़की जिज्जी, कही तरह ना कि बरते तो हम पंचे चला अहोइन का आज रहबई करब, न होते तो तुमहू बरते रहतू, का पता अहोई मैया सुन लिए तुहारी। आज 8-10 साल होई गई, भगवान लड़िका नहीं दीन, का पता अहोई माता सुन लिए, सच्चे मन से तुमहू बरते रहा हमरी पंचन की तरह। हाँ बड़की जिज्जी, मंझली जिज्जी सही कहती, तुमहू बरते रहो ना आसो। ई दुई जनी कैसन बात कइ दिहो, कैसे हम बरते रही? सासू अम्मा जान जइहैं तो और हमारी जौनी एक्कौ करम न रखिहैं। देखतू नहीं ना बई कि लीपे पोते बैठिन तौन एतना सुनाए दिहिनी। तब का भा बड़की जिज्जी, सासू अम्मा से न बतावा जाई, न हम बतउबे न तुम बतायो। चलो बरते रहा बड़की जिज्जी। हाँ नहीं तो ठेकुआ उकुआ बनवाए लिहा, साथे सब काम करवाए लिहा, अबे बड़ा काम है बड़की जिज्जी। चलो ठीक, अच्छा, अब कहतू है दुई जनी तो रही तो बरते। भगवान तो हमरे नसीब मा नहीं दिहिन लड़िका बच्चा। 10 साल होई गई बियाहे, का पता तुम्हरे पंचन के मुँह मा लक्ष्मी बैठी हुए, का पता सच्ची सच्ची होई जाए, अहोई माता वरदान पूरा कर दिए। ठीक है बड़की जिज्जी, हम पंचे केहू से बतउबे ना घर भरेन से, लेकिन हमरे साथे रहे, पूजा पाठ करे, सब करवाए। अबे नानी हमारी, तुम पंचे हियाँ खड़ी है, जल्दी जल्दी घर दुआर लीप लिया भाई, जौन है कि खाना पीना बनावे का, दुनिया भर के आइटम साइटम बनावे का पारी है। एक एक कोठरी कमरा मरा सब लीप पोती डारा अच्छे से, आ पूजा पाठ के तैयारी करत जाओ, बस संझा बीतन ध्यान न लागी। सासू अम्मा, हम पंचे बनाए लेबे, टेंशन काहे लेतू है? सब हम पंचे तीनी जना मिली कर लेबे। हम कही तो वही का मोटकी कइहाँ, अपने पंचन के कामन में लगाओ ना, लेकिन तुम पंचे नानी होरी मनतू नहीं ना, लड़िकन बच्चन के कुछ होई होई जाई तो बैठी हाल लई ले। हाँ नहीं तो इतनी बड़ी वह होते भाग्यवान तो अब तक एक आधा लड़िका ना होई जाते। 8-10 साल बियाहे को होई गई, दो चार लड़िकन का महतारी होते। चलो होइहैं सासू अम्मा, कहू का ना कुछ कहा करो, अच्छा नहीं लागत है। अब का यहाँ इनके हाथे में है, भगवान नहीं दीन तो का करें? सासू अम्मा का जनी इतना हमसे काहे चिढ़ती, भगवान लड़िका बच्चा नहीं दीन तो का इमा हमारी गलती है? इतना ना सासू अम्मा का सुनावे का चाहिए। हे बड़की जिज्जी, तुम टेंशन ना लियो, सासू अम्मा के बात दिल पर ना लीन करो। हाँ बड़की जिज्जी, का करे जौन है कि अब ई तुम्हरे हाथे थोरे है, भगवान नहीं दीन लड़िका बच्चा तो का करी हम, आय? लेकिन अब की हमका पूरा पक्का विश्वास है, अहोई मैया का बरते रहम, का पता अहोई मैया सुन लिए तुम्हारी। चला ठीक है, सोचित तो हर साले रहन, जय बार अहोइन का जौन है बरतु आवे, तय बार हमका और दुख तकलीफ होत रही कि टोला मोहल्ला के सब मेहरिया बरते भूखे रहती, एक खाली हमहिन हन जौन नहीं रही पाइत है। अब हर साल मन करत रहा के रही, लेकिन सासू अम्मा के डेराए के मारे हम कहियो कहियो रही नहीं पावा है। टेंशन न लियो बड़की जिज्जी, हम पंचे केहू से कहबै ना। हाँ, तुम बरते रहो खाली हमारे पंचन के बात मानि के। छोटका मंझिला। अरे पिंटू के महतारी, तुम हमारे घरे कैसे? कही तरन टालन पर माटी लावे न चलिहो का? आज अहोई आही। हाँ चलबे बहिनी, अबे नहाए धोए तो भयन नहीं ना, लीपे पोते जाए रहा। बड़की जिज्जी लिपती रही है बहिन, तो हम सोई के उठा है। बड़की जिज्जी लिपती रही? अरे बच्ची, बैलानी हो का? पूजा पाठ मइहाँ इनका ना आगे करा करो, लड़िका बच्चा भगवान नहीं दिहे हैं, और लड़िका नहीं बच्चन के यहाँ बरत आए, इनसे कह दिए तिनी के दूरी बनाए के रखे आज के दिन। ये पिंटू के महतारी, भागिन जा हमारे दुआरे से, बताए दी ना, आज के बाद बड़की जिज्जी कहिया ही बीत ना कहिया हमारी, बताए दी ना। हमरे घर मा रहती हमार जेठानी आही, आय साथे मिले रही, साथे मिले काम धंधा करी थे, आय बड़ी आही विवेक माने। अरे हम दोनों देवरानी मा नहीं मानी थे कुछ, तो टोला मोहल्ला वालन का का करे कहिया? दोबारा कहियो सुनी ना हम पंचे, हमार पंचन के लड़िका बच्चा भये हैं, बचपनन से पाली रही, पोसी रही, सब कुछ बड़की जिज्जिन हमार पंचन के लड़िका बच्चा पाल पोस के तना बड़ा कर दीहिन है, हैं? आज वहाँ टोला मोहल्ला वाले सब विवेक माने बतावे आए हैं। यही त्योहार के दिन खाली विवेक माना जात है, बाकी रोज हमार बड़की जिज्जी हमरे पंचन के लड़िकन कहिया केतना कुछ करती हुआ नहीं देखा टोला मोहल्ला वालेन का। काव करे के बहिनी हमका, लेकिन कुछ होई होई जाई, तबियत खराब होई जाई तो जानियो तुम पंचे, हाँ नहीं तो आजकल नेकी का जमाना ही नहीं ना। केहू का टेंशन लिए का जरूरत नहीं ना हमारे लड़िकन बच्चन खातिर, ठीक है? हमारे लड़िकन बच्चन खातिर हमार बड़की जिज्जी बहुत ख्याल रखी सकती हैं। अब चलिन जाए चुपे हमारे दुआरे से, बताए दी ना हम, हमका माटी वाटी लावे के होई तालन पर से तो हम पंचे ले हुए पूजा पाठ खातिर, केहू का जरूरत ही नहीं ना। जा बहिनी, का करे के, हम पंचे जाइत रहन सब जनी, हमार देवरान जेठानी, हम तो कहा ला बोलाए नहीं, कौनो वहाँ ही नहीं ना। नाहीं तुम रहा दिया पिंटू के महतारी बोलावे, हम तीनी देवरानी जेठानी मिलके ले आउबे माटी पूजा पाठ खातिर। एक से एक आई जाती, एक से एक। एक तो हमारी सास ऐसे सुनावा करे दुनिया भर की बातें, वैसे छुट्टी नहीं मिलत, एक से एक और आई जाती हैं। का करे छोटकी मंझली होरी, सुनाए लीन दिन कर जहिका सुनावे के होए। अब भगवान हमारी बहुत परीक्षा ले रहे, का बताई हम। हे बड़की जिज्जी, तुम मन छोट ना करो, ठीक है? ऐसा हमारे पंचन के साथे बरते रहो तुम। चलो अच्छा, सब जनी मिलके तीनी जनी लीप पोत डारा जाए, फिर चली माटी वाटी ले आई चले। चला अब मालपुआ बनावे का परी है, जल्दी जल्दी काम कई लीन जाए। तुम पंचे जाते नहीं तैयारी बनाओ जाए पूजा पाठ के, गुलगुला हम छाने लइत है। हाँ, और काम का बनावे का है? का का बनावे, जैसे बड़की जिज्जी जनती नहीं ना, अरे हरदई बरते नहीं रहते हो तो का भवा है? जनतू तो सब कुछ बनवातू है। का करी, हम तो ना बनाई तो सासू अम्मा गुस्साती हैं, वो तो तुमहिन पंचे जिद बांधे तो बनाए दई थे। टेंशन न लियो बड़कई जिज्जी, सासू अम्मा गई जगद्यावन की महतारी से उनके दुआरे बतलाए रही। हे बड़कई जिज्जी, चौधी गौनई सुनावत तो जाओ गुलगुला छानी जई हैं। हाँ, फिर पूजा पाठ के सब जनी साथ हैं तैयारी करा जाए, रंग वंग घोर के चिरैया इरैया काटा जाए। अरे तो गाओ बजाओ, आज पूरा दिन बरत आए, गाना बजाना करो, गाओ। आ जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। हिरनी सी चाल बहुत है गोरी, अच्छा हुआ खो गई ननदिया मोरी। करती थी बहुत टकरार, ननदिया खो गई हमार। करती थी बहुत टकरार, ननदिया खो गई हमार। लंबी लंबी अखियों में डाला है कजरा, बालों पे अपने लगाया है गजरा। बन ठन के निकली बाजार, ननदिया खो गई हमार। बन ठन के निकली बाजार, ननदिया खो गई हमार। ससुर जी को भेजो समाचार, ननदिया खो गई हमार। जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। सिर पर धई के चलेली गगरिया, सिर पर धई के चलेली गगरिया। ननदी के हमरे हो पतली कमरिया, ननदी के हमरे हो पतली कमरिया। हाँ, सिर पर धई के चलेली गगरिया, ननदी रहिया मा छेड़े उनके यार, ननदिया खो गई हमार। रहिया मा छेड़े उनके यार, ननदिया खो गई हमार। कोई छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। कोई छपा दो अखबार, ननदिया खो गई हमार। हम कैसे के चली का नहीं गन, देख लिया, नानी से गुलगुला बनवाए रही। अरे सासू अम्मा, बस बनाइन त लिहिन बड़की जिज्जी, अउ का हुआ? अउ ओमा का होई जा सासू अम्मा, जब रोज सब जने बनाई खाई त एक अंठे रही त एक साथे रही त का होई जाई? तुम्हरे नानी होरी समझ में नहीं आवत है, जब लड़िका बच्चा बीमार होई जइहें, आज के दिन बरते के दिन इनसे बनवाओ खाना जरूरी रहा है, हैं? बीमार आजार होई जइहें तो नानी होरी तुमसे हम बतलाब, तुमसे दुई जनिन से। अरे सासू अम्मा, ऐसा कुछ ना होई, रोज बड़किन जिज्जी हमरे पंचन के लड़िकन का नहवती धोवती, सब काम तो वही करवती, बचपनन से पाली पोसी रही, सब कुछ कई रही, ऐसे कैसे कुछ होई जाए? रहे दे छोटका मंझिला होरी, तुम पंचे बनाच ना, हम जाए जाए दुआरे। नाही बड़की जिज्जी, कहूँ जाए के जरूरत ही नहीं ना। अब गुलगुला बनवाए दिए तो औरो सब चीज बनवाओ, ठीक है? हम सब नहीं मानी थी विवेक विवेक, कुछ ना होई। नानी होरी अपन पंचन के मनमानी करे रहा तू पंचे। सासू अम्मा तुम जा हियाँ से, हम पंचे बनाए चुनाई लियाबे, पूजा पाठ कर लियाबे। हाँ, नहीं तो बार बार सबेरन से जौन है बड़की जिज्जी कहिया सुनाए जाए रही। एक तो बिचरिया वैसे नाच के दिन उनका भारी रहत है, आ होई माता का जौन है बरते सब मेहरिया टोला मोहल्ला गाँव गौतरी के रहती भी नहीं रहे के पौती, आ ऊपर से तुम और सुनाए सुनाए मनई कहिया आधा शरीर कई देतू है। जाबे तो भैया जाइत है, जाइत है नानी होरी अपने मन मर्जी करे रहा। जब हमार नाती पूता बीमार होइहैं ना तो दुई जन का हम छाड़ब ना। ए बड़की जिज्जी तुम परेशान ना हो, बैठो, अब बनावा जाए। का जनी कहाँ से बुढ़िया टपकी परत है, ई तो गर है जगदियावन खिया। हाँ तो का भवा, वही का आम दियार थ्वारे है, पल पल मिनट मिनट भर के चक्कर लगावे करत घर मा, कितनी पतवा है का कर रही का नहीं कर रही, बहुत पल पल का हाल खबर लइके रहत है। ए बड़की जिज्जी तुम बैठा, नहीं तो उनका कहा दियो, हमारे पंचन के लड़िका बच्चा है, हमारे पंचन के कौनो टेंशन नहीं तो इनके कौन टेंशन? तबे सबेत कैसे खराब होई जाए, नहीं तो का जनी कौन कौन बातें बतकही करा करती। एक ही घर मा मनई रहा, वही में रोज बनावे खाए, जौन है कि आज पूजा पाठ का दिन हुआ तो आज मनई दुआरे बैठा रहा। बड़की जिज्जी, अब की अहोई माता का बरते हाँ, अब की पक्का अहोई माता तुहार सुनिहैं। हम पंचे अपने लड़िकन बच्चन खातिन नहीं, अब की तुम्हरे लड़िका होई खातिन बरते हन दुई जनी। हाय बच्चे, ई काया कहा तू है? नाही बड़कई जिज्जी सही कहित है। हम दुई जनी छोटका मंझिला कालिन से प्लान बनाए रहन कि अब की हम पंचे अपने लड़िकन बच्चन खातिन तो हरदई आशीर्वाद मंगतई हन कि अहोई माता बनाए राखें, लेकिन अब की अहोई माता से यह हमका पंचन का यहाँ मांगे के है कि हमरी बड़की जिज्जी के चाहे एक बिटिया दे दिए, चाहे एक बेटवा, बस कोख ही भर दिए, कोख सूनी न रहे। यही खातिन हम पंचे बरत उठाए हन। धन्य होई गइन बच्ची तुम्हरी जैसी देवरानी पाए के। नहीं आजकल कहाँ के कह के बारे में सोचत है अपने अपने आगे। ए बड़की जिज्जी, ऐसी कौन बात कर दिहो? तुमका अपन बड़ी बहिन माना है, आय? तो का हुआ, तुम्हरी खातिन एक दिन का बरत नहीं रह सकित है? आय? एक दिन की खातिन जौन है कि प्रार्थना नहीं कर सकित है? सही बात कहे छोटकी मंझली होरी, अब की तीन तीन जनी एक चीज का बरते हमहू हैं, अहोई माता से मंगबे तुमहू पंचे दुई जनी तो का पता अहोई माता सुन लिए। चलो बड़कई जिज्जी, माटी वाटी ले आवा जाए, लाए के अपन पूजा पाठ के तैयारी करा जाए। अब रंग वंग घोल लई, सब जनी लगाए लीन जाए, साड़ी वाड़ी चेंज कर लिया सब जनी फिर। ए बड़की जिज्जी, तुम दुखी ना हुओ, हाँ देखे अहोई माता जरूर अब की सुनिहैं। बोलो अहोई माता की जय। अब की अहोई माता हमरी बड़की जिज्जी की मनोकामना जरूर पूरी करिहैं, टेंशन ना ले बड़की जिज्जी, हम सब तीनी मिली देवरानी जेठानी बरते हन तुम्हरी खातिन दोनों जनी। हाँ, भगवान जरूर अहोई माता सुनिहैं। अहोई माता देना वरदान, मेरे गोदी के लाल अमर रखना। अहोई माता देना वरदान, मेरी गोदी के लाल अमर रखना, मेरी गोदी के लाल अमर रखना, मेरी गोदी के लाल अमर रखना। गोदी भर दिहा, आई हो मैया। यही खातिर माता जी, अब की बड़की जिज्जी खातिर बरते रहेन हम पंचे। हमार पंचन के संतान दई दिहा, अत्ते अच्छे से रहत है, फूलत फलत, लेकिन हमें जेठान का एक लल्ला दई दियो, गोदी सूनी न रहि जाए है। आई होई मैया, बस यहै बर दई दियो अब की। हाँ, अहोई मैया, हमें बड़की जिज्जी की गोदी सूनी न रहि जाए के चाही। मन से श्रद्धा सबको बरते रहा गवा है, अच्छे से पूजा पाठ करेन। हमार बड़की जिज्जी रही हैं, अब की इनकी गोदी सूनी न रहे के चाही, भर दिए गोदी, सूनी न रहे के चाही, अहोई मैया। हे अहोई मैया, आपसे हम का मांगी, का बिनती करी, आप तो अंतर्यामी हैं, सब कुछ तो जनतु हैं। बस जौन चाही आप खुद हमारी इच्छा जनतु हैं, इच्छा हमारी पूरी कर दियो, मनोकामना पूरी कर दियो हमारी। एक महीने बाद। नानी नहीं के, अहोई बरते रही, अहोई। अब बताओ भला, वही का छोटका बेटौना क वही दिन तबीयत खराब होई गई। हमका तो पूरा पक्का यकीन रहा कि यही के बरते से कुछ ना कुछ हुए। बतावा भला, हैं? बिना लड़िकन बच्चन के हुए, बताई बरते रही लड़िकन खातिर, हैं? शरम नहीं आवत है? उ तो कहाँ भगवान के बड़ी कृपा रही अहोई माता के, कहाँ जौन है कि लड़िकवा ठीक होइगा दवाई पानी कराए से। बता भला, लड़िका बच्चा नहीं ना, चली अहोई बरते। छोटकी, अरे लया चाह दई दे। हले सासू अम्मा, चाह पी लियो। मन तो यही करत, यही चाह उल्टी दे के मुँह मा। मंगाइन छोटकी से, दौरी आई यह लिए बाझिन कहूँ का। जब जब देखो, जब जब छोटकी मंझली उनका बोला, टप्पा से आई जात हमारे सामने। का सासू अम्मा, वही घर मा रहित, खाना बनाइत, खवाइत, सबई काम करित है। अब यही बीत बतलाई हो। आय? कहा तो भैया चली जाई घर से, अगर आपका इतना तकलीफ हमसे है तो। का भा बड़की जिज्जी? हे बड़की जिज्जी, का भवा, फिर कुछ कहिन का सासू अम्मा? तुम पंचे दुई जनी ना, कहा रहा तुम पंचन से, कहा रहा कि बरते बुरते इका ना रहो, पूजा पाठ मा शामिल ना करवाओ। आ देखा, ननकौना तबीयत खराब होई गए रही, कहाँ भगवान का बड़ी कृपा रही, तउन बेचारा ठीक होई गवा है। नहीं तो नानी होरी तुमका पंचन का हम लठियाइत अच्छे से, वही के बुखार छाड़त नहीं रहा। अरे तो सासू अम्मा, इमा बड़की जिज्जी कौन गलती? बुखार तो नॉर्मलो इंसान के कहू के होई सकत है। इनके पूजा पाठ करे के इमा कौन मतलब है? आय, पूजा पाठ कर दीन तो का हमारे लड़कन के बुखार होई गवा? ना करती तो का ना हुआ तई? आय, तुम तो जैसी बात बिना मतलब के कही रही हो। औ का सासू अम्मा, ऐसे न बोले के चाहिए तुमका, बिना मतलब के बोलू। नानी होरी, तुम हमका पंचन का ज्यादा ना सहूर बतावे के जरूरत नहीं ना। कहा रहे कि का पूजा पाठ मा ना शामिल करवा, बाहर बाहर का काम करवा। नानी होरी चली रहे बड़ा पूजा पाठ करवावे। कहा हमार नाती पूता, हमारा आशीर्वाद उनके ऊपर बना हवे। वही दिन कतनी प्रार्थना करे ना होई मैयन से, सब दुर्गा मैया देवी भवानी का सुमिर डार, तब जाके हमार नाती ठीक भवा है। ठीक है सासू अम्मा, अगर आपका इतनी तकलीफ है तो हम जाई जाई घर से, हम कहूँ दूरी रहबै। ई का कहतू बड़की जिज्जी, हमका पंचन का छोड़ के अब दूरी रही है? का बड़की जिज्जी, तुमहू जैसे बात बताओ तो का हम पंचे इतनी बुरी होई गए ना? अब का करी, देख नहीं लेतू, रोज रोज ताना हम सुन सुन के अब अघाई गए ना। अहोई महतारी तो नहीं सुनिन हमारी, आज एक महीना के भिनसार होई गा, कौनो कौनो खुशी का कौनो वहाँ नहीं ना। कुछ आसारे नहीं देखानी, काव करी काव ना करी, हमका बहुत तकलीफ होत है। रोज रोज तिल तिल से मरे से अच्छा, तिल तिल से सुने से अच्छा तो इठैया से टरी के कहूँ अंते रही जाए, दूरी रही जाए तो कम से कम कहूँ सुनाई तो ना, चाहे कुरिया बंगला धर के खेतन में रही जाए। अब हमसे बर्दाश्त नहीं होत, बर्दाश्त से बाहर है। अब हमार कुछ नहीं हो सकत, भगवान बहुत परीक्षा लिहिन है हमारी। हाँ, जा खोज जा, कुरिया बंगला धई के रहिसु जा, हमारे नजरन के सामने न रहिसु। अरे हियाँ रहिहे तो कुछ ना कुछ उल्टा सीधा गलत हुआवई करी, कुछ ना कुछ हुआवई करी हमारे घर मा। हमार नाती पूता जौन दुई दुई ठई भगवान दिहिन, चार ठैया नाती नतकुर, उन्हीं का तो कम से कम बख्श दियो। हमारे सामने से चली जाओ, दूरी हटी जाओ, रहा जा जहाँ मर्जी हुआ जहाँ। कम से कम नान नान लड़िका है, कम से कम बीमार आजार ना होइहैं, अच्छे से पली बढ़ी जइहैं। ठीक है सासू अम्मा, अगर आपका इतनी हमका दिक्कत है, हमसे तकलीफ है तो हम जरूर चली जाबे, हम ना उबई घरे लौट के। हाँ हाँ, जा, जहाँ मर्जी हो जहाँ कुरिया बंगला धर के रह जा, ना आइस हमारे घरे। तोई का वैसे हम करबई का करब, ना लड़िका ना बच्चा तोरी। तोई का अचार डारे खिया? सासू अम्मा, कई बीत बोल बोलतू है, बड़की जिज्जी का इतना दुख तकलीफ होत है, अब आप आऊ जौन है जरे में नून छिड़का करतू है। ठीक है, अगर अम्मा का यहाँ फैसला है तो हम अपनी दुलहिन का लइके हम कहूँ रहब जाए अंते, कुरिया छप्पर धर लिया, कुरिया बंगला, हमका ई घर मा रहे के जरूरत नहीं। 8-10 साल से यहाँ हम सुने चले आए रहेन, हमारी दुलहिन का यहाँ इतनी तकलीफ देती हैं अम्मा, इतनी कड़ुए बोल बचन बोलती हैं कि पूछो ना। अरे ई का है, कहा तो बड़कऊ? सासू अम्मा कहि दीन तो कहि दीन, का तुमहू वही तरह का होई जइहा? आय, तुम तो कम से कम सोचो। तब का करी, देख नहीं लेतू छोटका मंझिला होरी, जब देखा जब अम्मा सुनावई करती हैं, का हमका नहीं तकलीफ होत है? आय, लड़िका बच्चा कौनो अपने हाथे में है? चलो आपन कपड़ा लत्ता पैक कर लियो, आ चलो रही चले, हम चाहे जस खवउबे, चाहे मुंजरी धतूरी करके खवाए ले आबे। हियाँ रहे के अब जरूरत नहीं, बहुत सुन लीन गा ताना बाना। अरे बड़काऊ रुकी जा, ई काहे कहा था? अरे महतारी चलो बोल दिया, इनके नहीं समझ है, तुम तो कम से कम समझदार हो। नाही छोटका मंझिला, अब रोआ के जरूरत नहीं, हमार आदमी सही कहा था। बहुत तो सुन लीना, बहुत दुख तकलीफ झेल लीना है, हमरे साथे साथे यहू बिचरऊ कइहाँ सुने का परत है। चलो हियाँ से चलो। बड़की जिज्जी रुकी जा। यही नानी होरी मरी जाती वही के बिना। लियो, जब वह घर से निकल गए तो एके चाहे का करी हम पी के? सासू अम्मा, रोकि लियो। काहे का हमार रोकि लइ जाती नानी, जाए दिया। बड़की जिज्जी। और तुमहू नानी होरी सुन लियो, रोके क जरूरत नहीं, नहीं तुमहू पंचन का घर से निखार दीनी जाई हम। चल चले मंझिला, देखी तो चले, एक बार जाए बेरी तो कम से कम मिल लीन जाई। बड़की जिज्जी। का जनी नानी होरी दुई जनी बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लगाए के पाछे परी रहती हैं। वही का तो हमका पहिले ई घर से निखार दिए के चाहत रही। डॉक्टर साहब, का होइगा हमारी दुलहिन का, काहे गिरी गई? का होइगा डॉक्टर साहब, जल्दी बता, हमार जू घबराए रहा है, काहे का गिरी गई? अरे दैया, दैया, बड़की जिज्जी का होइगा? देखो बनवारी, घबराने वाली, परेशान वाली कोई बात नहीं है। फिर डॉक्टर साहब, का होइगा है? ये तो खुशखबरी की बात है, तुम पापा बनने वाले हो। हम कुछ दवा लिख देते हैं, आके हमारे मेडिकल में ले लो। बड़की जिज्जी मुबारक हुए। हे बड़की जिज्जी, अब ना जायो घर छोड़ के, अब हम पंचे तुहार ख्याल रखब। बोलो अहोई माता की जय। अहोई माता हमारी प्रार्थना सुन लिहिनी। छोटका मंझिला होरी तुहारी दुई जनन के प्रार्थना सुन लिहिनी। ए भड़काऊ, अब एह बीत की हालत में यहाँ कहाँ घर छोड़ के जइहा, अब हिये रहा। माफ करे छोटका मंझिला होरी, लेकिन अब हम हियाँ नहीं रह सकित है। अब बैग उठाई लीना है तो हम अलगेन रहबे जाए। का भवा, हमार लरिका बच्चा अलग पलिहैं बढ़िहैं। लरिका बच्चा तो के हइये नहीं, तो ये भी तो काहे बतलात है? आई का कहा था बड़काऊ, अब बड़की जिज्जी प्रेग्नेंट है, आई ई बीत कहे मइहाँ 8-9 महीना कुरिया छप्पर मइहाँ गुजरी है, इतना बड़ा घर दुआर बना है, अकेले कैसे रहिहैं, कैसे अपन ध्यान रखिहैं? हम दुई देवरानी अपन मिलके इनका ध्यान रखब, सेवा करब। लेकिन अम्मा एक बार कहि दीस घर से निखार जाए तो हम कैसे रहि जाई? अब बैगो उठाए के हम चल दीना रहई। हे बेटवा, ए पतोहिया, घर से जाए कौनो जरूरत नहीं ना। अब हमरे घर मा नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला, हमार नाती पोता आवे वाला है, तो हम घर से निखारब? अरे बेटवा, जहाँ चार बर्तन रहत खटकत हइये हैं, अब तुमका घरे से बाहर जाए कौनो जरूरत नहीं ना, हिये रहो घर मा। देख लिहा सासू अम्मा, अहोई माता सुन लिहिन हमार सबके प्रार्थना। हे पतोहिया, हमका माफ कर दे, हमका विश्वासे नहीं रहा कि अहोई माता तोहारी सुन लिया है सबके। कौनो बात नहीं सासू अम्मा, कहत नहीं, कौनो भगवान का श्रद्धा से दिल से पूंजा भरोसा करे के चाही, विश्वास करे के चाही। सही कहत रे पतोहिया, 10 साल बाद आज एह बीत के खुशखबरी तोरे कोखी मा आई है, हमका तिनको विश्वास नहीं रहा। बोलो अहोई मैया की जय। देख लिहा बहिनी होरी, कहत रहिन जौने श्रद्धा से पूजा पाठ करो विश्वास से, तो जौने भगवान के करो चाहे माता जी के करो, भरोसा विश्वास से करे के चाही। भगवान जरूर हैं ई दुनिया मइहाँ, हम सबका देखत, अब माता जी जरूर हैं और सबके मनोकामना पूरी होत, बस दिल और श्रद्धा होए के चाही, विश्वास होए के चाही। बोलो अहोई माता की जय। आप सबकी मनोकामना पूरी करे अहोई माता। आज सबका व्रत है, सबकी मनोकामना पूरी करे। हमें पूरे दिव्या आरबीएल टीम की तरफ से आप सबका अहोई माता की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। अब वीडियो कैसा लगा हुआ बहिनी भैया होरी, कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें भाई। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, पुराने तो सब्सक्राइब कर रखे हैं, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, वीडियो का लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा।